अरे बदलू भइया, ई तू गेरुआ बस्तर धारण कइ लिहो हो? काहे का भइया? अबहीं तोहार लड़िकई है, अबहीं ठीक से जवानो नाहीं भय बाट्यो तू, अबहीं से जोगी होइ गयो तू हो। हाँ भइया, अबहीं उदंतय बाट्यो तू, अबहीं अकिलियो वाला दँतवा न डंडियान होई तोहरे चारियो। अब यही उमिर से तू जुआठा बहाय दिहो भइया, ई तो बात नाई नीक लाग, बिल्कुल हजमय नाई भय हमरे। तुहैं देख के हमार आत्मा रोवत है, एकदम खूने के आंसू रोवत है बदलू। का भई, काहे कहिया तू जोगी के रंग रूप धारण कइ लिहो भइया? का करी, न जोगी होइ जाई तब? 36-37 साल के उमिर हमार बीत गए रड़ापा खेवत खेवत। साल के पूरा 8 महीना एक एक दिन कइ के हम अगोरी थे कि जाड़ आई हमरो बियाह होई, जाड़ आई हमरो बियाह होई। ऐसा जाड़ आवत है, एक एक दिन कइ के नाग जात है। हमरे दादा बिल्कुल कुछ सोचता ही नहीं है, तब का करी? कैसे जब भोग विलास में कुछो नाहीं हासिल कर पाई थे, तब जाई थे यह गेरुआ बस्तर धारण कइ के कम से कम परमात्मा का तो हासिल कइ लिया। तू तो गजबै मतिमंद मनई निकर्यो हो बदलू। जैसे जेकर बियाह नाहीं हुआ ते बरतिया नाहीं करत भाई। अब जैसा बका कुछ तुहैं खोल के बताए न पाइब हम, बाकी जब तनिका भर बुद्धि विवेक का इस्तेमाल करबो तो आजकल सोशल मीडिया के जुग जमाना चलत है। वही पर आपन कटिया वटिया धइ दियो, कहूँ जाल बहाओ, क्यों न क्यों कहूँ न कहूँ से तो बझबै करी। हाँ, आपन वही महिया गर्ज घुसका लिए चाही तुहैं। हाँ बदलू भइया, इसे चिरौंजी बाबू एकदम सही कहत बाटे। कैसे आजकल का जुग जमाना एकदम हाईटेक आइ गए है। नीक नीक घर के मेहररुआ आइ के सोशल मीडिया पर नाचत ही, करिहान हिलावत ही। वह वायरल हुए खातिर कुछु करे के तैयार है। उनका जब तू तारीफ करे शुरू कर दियो, आज इसे सबेरे, संझा, दोपहरे तीन टेम, तो ई मान के चलो, गारंटी लिखाई लियो हमसे, 8-10 दिन के अंदर तोहार मनोरथ पूर होइ जाई भइया। हाँ भइया, जैसे बात के गंभीरता समझाओ तू। जकरे जकरे खेत बारी कते सभे आपन ट्रैक्टर थोड़ा राखे है, केहू न केहू से जोतावत है, आपन सभे खेती करत है यही नियर का। तब फेसबुक का जमाना चलत बा, here here तू मेहररुअन का फ्रेंड बनाओ पहिले, ओकरे बाद उनसे हेलो हाय शुरू करो। जैसा उनके इनबॉक्स में घुस जाओ गट से तुरंत है, जैसा फ्रेंड रिक्वेस्ट तोहार वह जोड़े, ऐसा खट जनी उनके इनबॉक्स में घुस जाओ, वहीं हेलो हाय, कैसी हो, कैसी हो, खाना खाया, नहीं खाया। अब सुबेरे संझा तक उनका पूरा जतना वह करत ही दिनचर्या कुल पूछ डारो। नहीं काका, सब बेकार है, सब फजूल के बात कही हुआ है। 4 साल से कोशिश करी थे, कहूँ कौनो घास नहीं डारिन हम। 25,000 रुपया तो खाली हम सबका रिचार्ज कराए डारन काका। रिचार्जवा कराए के बाद में नंबरवा ब्लॉक कर दिया थी कुल। उ कुल पूछो ना, हाल हमार बहुत दुर्गति है काका। अब हमरे जोगी बन जाए के अलावा कौनो राह देखात नाहीं है। ना, ना बदलू, ई बात तो गलत कहत है। ऐसा कौनो काम में सफलता पावे खातिर बहुत परिश्रम करे के पड़त है, अथाह परिश्रम। तो जैसे 5000 फ्रेंड अगर तू बनायो फेसबुक पर, 5000 मेहरारुअन से आपन जोड़्यो घटायो, तो कमने यक्कहु मेहरारू तुहैं घास न डरी है। ना, ना, यक्का हम मनबे न करी। तू ठीक से कोशिश नहीं किया है। समझो नहीं समझो? तारीफ वारीफ ढंग से कह नहीं पाया है। असल में तू रंडुआ मनई, अबहीं कबो हिसाब किताब सेट तो भय नहीं बा, यही से तुम्हें अनुभव नहीं है कुल। तका कुल जानकारी तू हमसे लियो, ओकरे बाद दोबारा प्रयास करो। ये गेरुआ बस्तर उतार के खूंटे टांग दियो, जब दाई दोबारा से लागो। अब की जब तू न सफल हो पायो, तब तू गेरुआ बस्तर धारण कर लो, तब तुम्हें रोकब नहीं भैया। नहीं हो काका, अब बहुत ऐसा आजकल का है कि मेहरारुअन का फेसबुक 100 में 99 उनका मनसेधुए चलावत। अब कहूँ जब ये फंदा में आइ गए, कौनो रिसगर मनई भेटाइ गए, तो मारी भर बहुत। पुलिस दरोगा के मामला बीच में आइ जाए, कोर्ट कचहरी अलग से देखे पड़ी। तब जवन कुल इनके थोड़ बहुत गुंजाइश बची बा बियाह गवन हुए वाली, उहौ अमेठा होइ जाई काका। ई सही राह है नाई। यह तो हमहू डराई था। ऐसा हमरे दादा पंडित बाटे, पंडिताई करत हन इलाका भरे में। अब यहमा कुल मा अगर हमार नाव आइ गए, नाई हम सरनाम होइ गए, तब का होई? यका कुल राह हमें न बताओ काका, और कौनो जुगाड़ होए तो मैं हमार कराए दियो कुछ, नाहीं तो भगवान कसम खाए कहित है, हम अब लौटब नाहीं घर का, जाइत है वहीं अयोध्या मा सारंगी खरीद लिया, वहीं सीताराम के नाव भजब अब। हाँ, कष्ट तो हमहू बहुत ढेर बाय बदलू, बकिर भाई, यह मामला मा जवन कुछ कह सकत है, तवन तोहरे बप्पा कह सकत है। सारे खरस्ता क जड़ वही हमरे बप्पा तो बाटे, जब वही ठीक होते तो मने हम यह फौज का पहुँच जाई। अच्छा, तो यस है बदलू कि तू अब बहुत झेल लइ गयो। अब एक काम करो, हमरे कहे तू आखिरी बार जाओ, ई गेरुआ बस्तर उठाए के खूंटे टांग दियो। अब तोहरे बप्पा अगले 24 घंटा जवन तुमसे कहे तवन तुरंत कह डारो। थोड़ा उनका सेवा बर्दाश्त कर लिहो, मने जब डांटो फटकार देहे तो वह सुन लिहो। हमरे लोग 24 घंटा बाद आए तब मिलब तोहरे दादा, ठीक है? जाओ अब वहीं कहूँ जाओ आओ ना भैया, होइ सकत है जैसे यक्कई मेहरारू तो तुम्हें चाही, यतना होइ जाए भैया, जीव छोट नाहीं कीन जात। जाओ घरे पहुँचो, जाओ, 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 जाओ। ठीक बा काका, अब तू कहत तो एक दाईं हम माने लेइत है, बकिर यह आखिरी हुआ जाने रहो, जाइत बाय, जल्दिए राखो काका थोड़े। पंडित जी, का हाल चाल है? ठीक बाय पेलई भैया, सब परमात्मा का जय जयकार है। चलित है एक ठो कथा सुनावे खातिर का। कथा वार्ता तो खैर तोहार मवे हुए सुनावे का, लेकिन एक बात तुमसे पूछबे रहन पंडित जी। हाँ, हाँ भैया, बिल्कुल पूछो। ऐसा ई बताओ पंडित जी, यह पूरे इलाका के बियाह गवन तुही करावत हो, जेई तुमसे भेटाई जाए यह मेर के ख्वाहिश लइके, तेही का कौनो न कौनो जतन लगा के गुंवठ डारत हो तू। तो ये अपने बदलू के ऊपर आप ध्यान काहे नाहीं दियत बाटे पंडित जी? जैसे 35 साल से फाजिल होइ गए इनके उमिरिया, अब यनहू के ऊपर कुछ नजरे इनायत फरमाए दियो कि जब अपने मोर्चा ले ले हैं तबे तोहरे होश आई पंडित जी। अरे नाहीं, नाहीं चिरौंजी भैया, यस कौनो बात नाहीं है। असल में बदलू हमरे मंगली पैदा होइ गए रहे, तब इनका जोग कौनो लड़किनी से भिड़ता नाहीं है। का करी, हमहू बहुत परेशान हन बतिया के लइके। पंडित जी, ई तो बड़े ताजुब के बात है भाई, तोहार आपन निजी लड़कवा मंगली पैदा होइ गए रहा। ई तो बड़ा भारी लोप होइ गए पंडित जी, जैसे पूरे इलाका के मनई आपन शुभ सइत तुहसे बिचरुआवत हैं। गउँवा के मनइवा तो खेते में बिया बिजौली डारे जात हैं, तबो तोही से पतरा खोलावत हैं, और तू आपन सइतिया में पोथी पतरा नाहीं देख पायो। मतलब, ई तो बात हमरे समझ में नाहीं आए पंडित जी, काव कह देई। नाहीं, नाहीं काका, तू बात का समझत नाहीं हो, हमरे समझ में आ चुका है पूरा माजरा। यस है कि पूरे साल में जितना शुभ साइत होत है, ओमहन तो पंडित जी दूसरे न दूसरे घरा लाग रहा था ना, तब न खर्ची बचा का, जवन बचा ओकर परिणाम हजे ठाड़ बा, 35 साल के लड़का ओकर बियाह नाहीं होबे आवत बा। बतिया तो खैर तोहार सहिन बा चिरौंजी बाबू, लेकिन अब जवन भय तवन तो होइ चुका है ना। अब जवन सामान्य बा तवन देखक है, कौनो में जिंदगी पार करक है, और का कह जाई। मने यहू फाजिल तू कुछ देखबे रहे, हाँ? 35-36 साल का उम्र होइ गए, तोहरे साथे घूम घूम शंख बजाई थे, वका तो तोहरे बिलगाता नाहीं है, जिंदगी पार करी है। बदलू भैया, तोहार दर्द हम खूब नीक के समझित बाय, लेकिन अब जवन परमात्मा लिख दे हैं होई उ है। तोहरे छटपटाने उ बीक भये तो कुछ होय न जाई, संतोष करो भैया। अरे, कौनी नियत बात करत हो काका? संतोखो करे के कौनो सीमा होत है। जैसे पंडित जी हर सालिये पूरे इलाकवा भरे में 100 बियाह तो करौते होइहैं, और कुलिमा बदलू जात है, तब का कुल देख के संतोष कहाँ है पावत है काका? जब बदलू मंगली होइ गए बाटे, तब भाई कुछ तब संतोष करहिन का परी। हम ई मंगली जंगली पकड़ के नाहीं बैठा रहब जिंदगिया भर का, बताई देइत है। जाओ यसौ के लगन में हमार हिसाब किताब ना सोझान, तो हम अपने सोझवा लेब। केहू के इज्जत धै उठा के नाहीं रखबे का, बताई देइत है, आ जाए। तेका सानित रहो ससुर, बौराव ना। तोहें 100 बार से ज्यादा समझाए भयन कि भैया हो, सबेरे उठो तो नहाए धोए के कम से कम 1 घंटा बैठ के अनुलोम विलोम, कपालभाति और शीर्षासन करा करो, जैसे खोपड़ाई ठंड रही, दिमाग में हरदम मेहररुआ न नाची। लेकिन तू बौरान हो, नीक बात तोहरे समझ में नाहीं आवत, बिना मतलब के बात कही के है। अपना काहे नहीं किया रही अनुलोम विलोम, शीर्षासन, कपालभाति? अपना कैले होते तो आज कुल नौबतिये काहे का आवत, बिना मतलब के बात बतुआए चलता हो। नाहीं, नाहीं, बदलू भैया, रिसिहा न पड़ो। तोहे रिसिहा पड़े खत्ती कुल बात नाहीं कहित बाय हम। हमें बड़ा फिकिर रहत है तोहार, बहुत फाजिल चिंता रहत है कि तोहरो ब्याह गवन होइ जाए, दो चार ठो लड़के पड़के होइ जाए, तुहू खुशहाल रहो। यही नाते तोहरे बप्पा से का कुल कहा चलायन है। अब एका खत्ती बयम्मर न करो भैया। चिरौंजी लाल, ऐसा है कि आगी में घिउ डाल के बिना मतलब सोहलाए के कोशिश न करो, हमार दिमाग बहुत ज्यादा खराब होइ गए, हमें जाए दो तो कहता हूँ। ना ना पंडित जी, तू बात का अन्यथा तो लेबे न करो। हमरे लोग तोहरे लड़कवा के भलाई के बात करित है, जैसे 36-37 साल के होइन गए बाटे, 3-4 साल कौनो मेर और जब नघाए लइ गयो ना, तब बुजुर्गे में गिनती होए लागी, तब नाई होइ पाई कौनो मेर में। यही से जितना जल्दी होइ सके उतना जल्दी अपन ध्यान दियो। ऊ कहाँ सूझत है इनके? नीक काम थोड़ा समझ में आवत है न। हर बियाह में जहाँ जहाँ इनके साथे जाइत है, इन्हें इशारा करित है कि ई लड़किनी हमरे लायक है, एकरे महतारी बाप के पता कइके बात चलाओ। वो पहर के ध्यान दिए के नाहीं तैयार होते एकदम से। हमें कपालभाति और शीर्षासन करावे के चले है यह उमिर मइहाँ। ना ना बदलू भैया, तू हालव ना, अब पंडित जी अपहर ध्यान दिया है, अब हमरे सब एकर प्रयास करब, कौनो न कौनो जतन लगा के तोहरो हिसाब किताब सेट करवा दीन जाई। अब ई गर्मी कौनो मेर बिता लियो, अगिला जाड़ा नाही बीते देब, चाहे जवन कर दे, बड़ी चिंता न करो।